ना देखे वाली क्या बात, तो ऐसे करते हो, तबे हम आए हैं। तोहका बोलावत है, उनका से बोलावत? ये का? अरे ओ सरबिया सारन का? का ओकर चक्कर में परी हो तू सबे? तू बोलत एक झापड़ मारब ना, त अपन रास्ता नाप लेबे, जाने कि नहीं? काहे मारबे हो, मनाई नहीं होई का? मजे के दिन होई, मूड़ो पानी बने, चली आज लिहे ही गेहूं बेचे रहे। राजा बाबू के लगे चली, तब मूड़ पानी बनाई थे। राजा बबुआ, ए, उठा यार। का हो? उठा। का यार, सुबह में आफत किया है, बता। आफत ना किहे की। का बतावा? या यही है, इसीलिए आए रहे हम। ई सब भाई पिए के इच्छा हमार नाय बा, कहाँ से हमरे घरे वाले जान जाथिन भाई, बिगड़थिन जाने। घरे वाले जिन डरा यार, यही बरे ने देखत हा का है? इम्पीरियम ब्लू, वो गंधाबे नहीं करे। चला तू कहत है, लेकिन थोड़ा थोड़ा ले लिया जाए। हाँ, हाँ। सासु झगड़ा मत मचावा, हमके अलग कई दना। आपन बिटिया लैला ना, आपन बेटवा लैला। हमरे मम्मी के दमदवा हमरी ओरिया कई दना। बनावा। अरे बाप रे, बड़ी पटी दुन्नो जने से। ऐसन लकड़ी लगाउब ना, पता लागे दुन्नो जने के, फिर कबो मुँहे न बोली। बनावा, थकाई लाग जाने। तेरी चरित्र तू से का जाना, ऐसन फूट मचाउब ना, ऐसन फूट मचाउब ना। हाँ। हाँ। अच्छा, कहाँ जुगाड़वा क्या है, कहाँ से लेके आए हैं? गेहूं बेचे है यार। नहीं। हाँ। जान नहीं पान घर वाले। घर वाले सब गए हैं, बोझ बान है। हाँ। छोड़ के दामर है। हाँ। हम के मार ही दे। चखनो खनो ले आओ तब से। चखनो? जा लेके आवा। लेके आवा थे। दुन्नो जने के अलग कइ देने, हमार नाम प्रिया ना। कहाँ चला गया है? ले यार राजा बाबू, ये भुजिया मिली है। एक ही नमकीन लिया है? ये है, ये रही। और कुछ नहीं रहा? ना। चला मार, नया है ना? मार ला का हो? नाही निकाले ही यार। आधा इतना तोहर बचे बे, घरे मार ले तू। कहाँ से अगर ज्यादा ओवरलोड हो जाए तो घरे जनाई जाए। घरे न मारे भाई, माई चोरी से हम निकाल रही। नाही, तू घरे मार पे चला, पहले एक मारा जाए तो हाँ, बाद में मारा। देखब, हाँ? ले, उठावा। चेस। पहले थोड़ा चखना खाई ले, हाँ, हाँ। खाए पिए ना आइया ना। वैसे सोवत रहा का? हाँ यार। चला खाए। अच्छा विवेक भाई, एक बात बतावा। पिए के बाद ऐसन लागत जेना कुल हमही नहीं यार, ई काहे होत है? एकदम राजा, ई सब जानता ही है। ला मारा, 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 नहीं वहाँ के वही दिक्कत हो गया है, जाने? ले। क्वालिटी तो यार नंबर एक बेकार। नंबर एक। वो कितने के दे रहा है विवेक भाई? 580 के। 580 के? हाँ। ये नंबर एक बे यार। मारा। लेकिन एक बात बा। एक बात बा। बोला। गांव देश वाले हमार तोहार दोस्ती देख के इतना जरा थिन, इतना जरा थिन, का बताई यार। वहन के सोचे थिन सारे हन हरदम सथवई रहा थिन। जरे सारन के। लेकिन एक बात बा, उतना हम बनाए हुए ही भाई, विधानसभा 368 और विधानसभा 250। अरे दुनो तब? के पूरा बनाए ही जाना, एकदम माहौल है माहौल। तब आई तब। कौनो चीज दिक्कत ही ना आई में। जरे सर। गाँव वाले सारे जरे कौनो दिक्कत ना आई, जाना? मारा पैक देखा जाए। आए तोका देखात नाई ने। अरे भौजी, काहे हमका जौन आई कलंक लगावत हऊ? तोका न देखा, हमका ना देखात बा। आपन मुँह शीशा में देखे हा, देवर बने लाया हा तू। का देखे वाली क्या बात? तो ऐसे से करते हो, तबे हम आए हैं। तोका बोलावत है, कौन का से बोलावत? के का? अरे ओ सरबियन सारन का? का ओकर चक्कर में परी हो तू सबे? फालतू बोलत एक झापड़ मारब ना त अपन रास्ता नाप लेबे, जाने काहे मारबे हो, मनाई नहीं होई का? मनाई नहीं, अपन रास्ता आवा जाओ कर देख के। जाने नहीं। तो हाय लड़ू उल्टा फेरे गरमाते हो। हम लड़ते कि तू लड़ता? जा हूँ शराबी के साथे रहा जानो, निक कहे नेवल लागत पता ना के के घरे का हो तू। हमार चीज हम चाहे जवन करे से मतलब तू हमार खर्ची चलावत हा का? आई है। खर्ची ना चलावत ही तो रोडवा का खड़ी है धक्का मारे बेरे। तो ला शरम बा कुछ? तोहरे बा ने, तोहरे सामान ना बीते, जाने अपन रास्ता ना पता ना के के घरे बहन बिटिया है, अच्छी बात का नेवल लागत बा हूँ। तो चला जा मने नहीं, जा, जा, जैसे तो ये वैसे उन्ने मुँह लगी रहो, जा। तू। आई है। हे भैया हे, हाँ। हियाँ आवा। अरे यार विवेक भाई, माल बड़ी करार है यार। हाँ यार, कसम से। हमका बुलावत बे। हमें बुलावत लागत, देखा। हमका बुलावत बे यार, देखत आई है यार, इशारा करता देखा है। पहले ये हरिये कहीं खान तो बता, आवा। हम जाता ही। हम जाबे। हम जाब यार, तोहर सब बात बताओ। जा, हमरे दोस्ती कसम है। हाँ, ठीक। जवन कहा बताया। ठीक है, ठीक। जा। ई सार गवा बा, हमें जाए देहो तूने, मजा आ जात। का कहत हो भौजी, का कहत हो? का? सारवा इहूँ दगाबाजी करे बा। इहूँ अपने जो भरी, हम गवा हुई तो मजा आई। अरे रे। सारवा देखा, उल्टा सीधा न करे रे कुछ। गजब मेहरारू है यार, ई बोलाई नहीं लगे, ना कुछ बोली, ना कुछ बताए, बाय के चली गई सीधे। हमरे कुछ समझ ही में ना आवत बा। चली पूछी कि का कहिस। हे मेहरारू, का कहिस भैया? कुछ बोलबे ना भैया रू, ना कुछ बताएस। दगाबाजी करते हमरे साथे। अबे यार, देखे है टाटा बाटा करत रहा, कहता कुछ कहे ना बे। यार, केकर कसम खाई बतावा, ऐसे लगे ऐसे कान सटाएस, ओकर बाद कुछ बोलबे ना भाई, तो हम का बताई हम, बतावा। अबे तू दगाबाजी करते है, यही भी कहत रहे हम ऐसे आई दे। अरे यार विवेक भाई, काहे नाराज होता है यार? तू इसी काम में करता है यार, दोस्ती में दरारी पैदा कर दे है। एक काम करे, जौन रस बचा बाटे, चला थोड़ थोड़ मार ले, तू जा अपने घरे, हम सोई। न पियब यार तोरे साथे। अरे यार विवेक भाई, काहे नाराज होता है यार, जब कहते कुछ कान में बताएस ना उन्हें। हुआँ हम कहे हम ही जाए ने। देखा जाता है एक ही जने, दोनों जने साथे चला न जाता है। और कुछ बताए हो तो हाँ जरूर बताए थे यार, हमार तोहार दोस्ती इतनी पक्की है यार विवेक भाई। पक्की है यार, हाँ देख ले, यार, दगाबाजी करता हूँ, दगाबाजी के है। आओ पहले थोड़ थोड़ मार ले। यार तोरे साथे। अच्छा बैठे, हम लेके आओ, अंधेरा के बैठे। लेके आवा, लेके आवा। विश्वास लाए नहीं रह गया है तू। ले यार विवेक भाई, जौन बचा रहा है गिलसिए, ज्यादा के मरा है। यार देखा था दगाबाजी करे है। चला होई के बराबर कर देत है। वो अंधेरे में समझ में ना आया यार, काहे इतना जल्दी रिसियाई लगा तू? सुना? हाँ। मारा, आ लेट होता है, तू अपने घरे निकला, हम सो। देख ले बराबर हो गया। ठीक? हो गया यार, तू रे ला मारा। चला ठीक है। हम जाते भाई, हम नहीं जाते। कहाँ जाता विवेक? भाई। ए! अच्छा, फिर आएगी तब सार भगवाई भो देखेस। का हुआ भौजी? का हुआ? हाँ? का हुआ? अरे का हुआ? कितना बारे बुलाए है? गजब मेहरारू है, चूतिया बने चली गई। ई है तिरिया चरित्र, जा दुनो जने कटा मरा। अरे मेहरारू का जाना तू का कह सकत है। यार गजब मेहरारू चूतिया बने, हमसे कुछ ना कहे, उसे कुछ कहे जरूर। अरे, का कहेस विवेक भाई, बतावा यार। हम ना बताऊ, तू अपन बताया है। अरे यार भैया, हमको कुछ कहे ना रही यार। तू हमसे बताया तो ऐसी का कहेस? कसम से कहता यार भैया, हमको बुलाए रहे, कुछ बतौबे ना भाई। बताओ का कहेस, बतावा। तू अपन नहीं बताया, हम तोहे काहे बताई? अरे यार विवेक भाई, कसम खाए कहता यार, हमका कुछ बतौबे ना भाई। जिंदगी भर दारू हमार पिए, एक मेहरारू चक्कर में दगाबाजी करत है। अरे यार भाई, तोहरे साथ यार दगाबाजी करबै यार, का कहेस बताओ यार, मौसम ले रहे के। अपन ना बता रहा, हटो। बतौबे ना तू? ना बताओ यार। कैसे ना बतौबे यार? हटिए। कैसे ना बतौबे? ना बताओ, तोरे ख्याल बात नहीं आउजे। जी नहीं यार, सरऊ जा, तोहरी नहीं दोस्त बहुत हैं, समझे? दगाबाज तो है ही है सारे तू। दगाबाज ससुर है, तोहका सारे कुछ बताए, लेकिन बतावत नहीं है तू। ना सारे, ना आओ। नशा हो रही है। दारू केतना ब्रांड भाई हरे पी ले। घरे वाले कहीं छेड़ी के मूत पिकाई है। ब्रांड नाम कोनो मतलब है ना ये।